कहू हाल चाल बताओ। अच्छा, जब ऐसन बात है, बतिया ले। वो देखा। अरे भैया, आवत हैं, देखा, वो फेंकू आवत हैं। ओहो, आज अब तो केहू बतिया के जरूरत नहीं, सुन ले, सुन ले, सुन ले। ऐसन में ये दुई दिन हमको बजावे, फिर कोनो कहानी लेके आवत। ओ, कोनो देख ले आज। जय राम काका। अरे भैया। जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। बैठा हो। बैठू ना पावत है, भारी है लागत है। वजन हो जात है ना धीरे धीरे। हाँ। काव काका, एक बात बताई। बहुत बताओ तो रहे ना। बताओ, बताओ भैया, बताओ। बहुत बुरा सपना देखे। ओ, फिर बुरा सपना देखे। हादसा वाली है कौनो? हाँ, देखा। हादसा इनका सपना बहुत खतरनाक रहा था। इतना बुरा बा ना कि कलेजा दहल जाए। ओहो। हाँ। हम ये जौन बा, जहाजी से बम्बई जात हन। जहाज से भैया, जहाज पे बैठ ले। हम ये है, और तू से ना आ जा, चल। कहो भैया, ये रहन? नहीं है। नहीं, हम आई दुन गेल रहे। अच्छा। हमारे सब मोहनसराय ने बा, कतौ सपने में बैलगाड़ी बैठ ली, वही बहुत। सपने में ना हमारे भैया, जहाजे पे और जा बेटउआ, आज हम तो लागत रहे कि हमार बेटवा है। करे भले इंसान ना दिखाया, तो बेटवा हमका जहाजे घुमा दिया, जान हमार तय। तोहे पैदा के हम जान ले आज भैया हम कल कुशल से। हाँ, तब तो बेटवा भैया, एकरे आगे का है? अब जहाज उड़ी ऊपर, ऊपर जब उड़ गई तो इंजन खराब हो गयो। अरे भले हम भले बा, भले अरे भाई। हमसे ना रहे, भले बा। बहुत बढ़िया बा। लेकिन भैया, वो हादसा जब इंजनवा खराब है, बहुत बड़ा हादसा तो ना है? बहुत बड़ा रहा, सोचे ना बीतत बा। हाँ, हाँ, हाँ। अब ऊपर से एक कहन चल कूद जे, कैसे हिम्मत बांधे कूद गए साथे। पैराशूट के साथे? नाही, वैसे अच्छा, वैसे ही कूद गया। हाँ। अरे हाँ, दिनेश भाई, जमीन में गिरा रहे हैं। हाँ। गिरा रहे, अब का कही, जना कुआं रहा, हुई गिर गए हम दू जने। हाँ। फिर कुआं रहा है। ए हो, हम सही भले ना बैठे रहे। हम तो फिर कुआं में गिर गए। इनकार तो बड़ी बुरी हाल होइगी। कहो तू राजू, खीरी में गिर गया, ये का भाई, कहाँ गिरे? ए, वही मऊ गिरा हो, और कहाँ गिरा? ना राजू। हाँ। पहले सुने। कहो। ये लैट्रिन वाले में गिर गया। अरे राजू जी। अच्छा। कहो गुरुदेव, वही में गिर गया, की होता है? कहो, यही यार, ऐसे तो बेटवा पैदा न भर, नालायक ही रहे सारे। काहे? अब तक कहत ऐसा सपना। ए भैया, अब तक कहत रहन भले एकरे बारे में कुछ कहा चाहत है या? कहो कहब, गुरुदेव। कहब। हाँ। भैया, जौन सपनवा रहे, अच्छा। वही सपनवा लीजर भैया महू रहे। अच्छा, अच्छा, वही में रहा। भाई, सथवे तो रहे। हाँ। आखिर कहा तन काका, तू सथवा रहा, गिरिया कुआं में। हाँ, हाँ। त वही में महू रहे। अब इनसे कहे, "बेटवा, जब इंजन खराब होइ गए, तो ही बस कूद कर जाए।" हाँ। संजोग यह रहा कि खीरी में गिर गए हम, सरवा पैखाना में गिर गए। बात सही। लेकिन वही पानी उनी कुछ रहा ना। हाँ, हाँ। भाई, जैसे अब बिरान में गिर गया है, जंगले में पानी गिरे ना। टापू एरिया रही। टापू एरिया। टापू एरिया। त हम कहे, "कहो बेटवा, अब देहे पे इतना कुल कचरा लगा, अब कैसे साफ होई?" त हम कहे, "सुभाष बेटवा, अगर एक काम करता त सफाई होई जात, जाना?" त कहे, "का करी काका?" हम कहे, "बेटवा, अब इहे एक ही बात, तू हमका चाट लेता, हम तोका चाट ले।" ए भैया, ए भैया, आवा, ए भैया, ए, आवा, आवा, आवा। रतिया चाटा भाई। हाँ, ये रोज सपना देखत हैं कि अब ये सपना ना देखी। आवा। अब ये सपना ना देखी। अब सपना के नौबत नहीं आज देखे के। अरे जब देखिए तब सपना हम देखे, सपना देखे। अरे बचवा जब आई ना तब कुछ कुछ दिखाई। बंद कर।